हमें लगा एक्टर बना है, जानो। एक्टर तो हम हइये हैं, सबही जानत है, अवधी कॉमेडी 2 बनाई थे, पता बा तुम्हें कुछ? मिस्टर सिकंदर के देखे भाई? हाँ, देखे ना, वहीं बैठा रहे, तोरे खेतवा लगा। का करता हुआँ? बात करत रहे केहू से। आज वो तुमको बताई हम, खाद डारे के बा खेते मा। तो जाओ, मिला वहीं से। चलो। आओ। आज मिल गए। हाँ। डेली बतियाए फोने पे। तो? आज मिल गए ना, तो उनको वो मार मार दिया भाई कि याददाश्त चली ये सगरो। अच्छी है। हमार व्यवहार बहल्ला होइगा भाई, खेत में खाद डारे के बाय। का जानी कहाँ बैठ के बतियात बाय। तू का यार समझा दियो, तो अब वैसे हइये बाय, बहलप्पन बहुत करत है। का बताई यार? जब से मोबाइल खरीद दिया, तब से बहुत बहलप्पन करता है, जान लियो। मिलत बताई। हाँ, लौंडियाबाजी बहुत करत ही है। मिलत बताई। कल्लू हम जाए था, नहीं तो भैया कहिहैं कि हमको नहीं बताई नहीं। काहे के जात बाटो? यही मारा जौन अब्बा कहिहैं कि तो भैया वो नहीं बताई नहीं। अच्छा जाओ, नहीं तो बारह के बाटे मारी दे तुमका। हाँ, वही था। जाओ। चल रे। कहाँ भैया बतियाता? एक मिनट। खड़ा हो फटाक। भैया, काहे तो बात है? का करी, खाद डारे के बात हो। तो जाओ डालो यार तू। का? जाओ डालो खाद। चलबो न, का खाबो कटहर? तो हमें आवत, हमें नहीं आवत खाद वाद डाले। चप्पलवा निकाल, तोरे गोड़म देखी तो लाग बा। चप्पलवा का हुए? कुछ नहीं लाग बा। निकरबो? ए, ए, ए भैया, ना मार, अरे, अरे, मारो ना यार, छोटा हुआ है तुझसे। ए, भैया, अरे। का खाबो? यार, काहे मारत है यार, चप्पल दे। चलो, भाई, चप्पल, तो यार, बड़का होके हाथ उठाओ तो मेरे ऊपर शर्म नहीं लागत तो। का? बड़ा होके हाथ उठाओ। लौंडे बतियाओ, हर लौंडे बतियाओ। हमारा हाथ बा, दे सके खींच के एक ठौरे, लेकिन बड़ा भैया हुआ, तुम्हें हम मानित है। चश्मा लगा, एक्टर बना है, जानो। एक्टर तो हम हइये हैं, सबही जानत है, अवधी कॉमेडी 2 बनाई थे, पता बा तुम्हें कुछ? तो पता बा, चलो डालो। गंवार, पढ़े लिखे आइए ना, जानो का? का? पढ़े लिखे हो? का पूछबो? फिर फोन आवता है। निकालो, निकालो, निकालो। अरे यार, रुको, अब्बे करी थे यार, हमार भैया हुए हैं यार, रुको, अब्बे करी फोन है। बतिया के जो बा लौंडिया से, लौंडा से, जानो लौंडे, लौंडा तुम्हें खवाई दे हैं। के बोलत रहा लौंडिया से बतलात ना? तू का के बताइस हम यहाँ बैठा हन? अनिलवा बताइस है। अनिल का ना, जाओ ना, चप्पल, चप्पल और पिछोड़ा लाल कर दे उनके पिछोड़ा। हम मारब तो करे अब तोहरे। भैया, ज्यादा गलत वर्ड नहीं यूज करो यार। काहे के ना करी हो? अब्बे केहू सुन लेत का बोले, बेइज्जती होए हमारा, बेइज्जती होए। बनाए कि ना हम? काम करबो ना, तार बेइज्जती होबे करे। अच्छा, ये बताओ, ये का भाई? ई हम तोरी दाई लो बटन, चलो डारो। ई गो लेके, का बतवर के लेके यार, गो लेके आओ, देख। गो ना अटराई। ई का भाई? बहुत अच्छा खाद बाटे। देखी का भाई? वो बड़ा गाय। तब का करबो तू? अरे दादा, ई का लेके गुह पटवर है, छी। का करबो आखिर में? जाओ, जाओ, खदिया डालो भैया, चलो, ई डालो। काम ना डाल पाओ, जाओ डालो। चलो डालो। डलबो यार, जाइके, काहे भैया, छोट भाई हुए यार। छोट भाई हुए। पढ़ लिख के नौकरी लाग जाए, पैसा तुमका खूब देबे हम कमाई के, जाओ। खूब देबे, हमारे जाओ, जाओ, अरे जाबो यार, डालो यार। अच्छा देखिए हम कैसे डाला जात खदिया। डालो, डालो। मेरे बन का मोबाइल दे दे चला के बस, और खाना खा के दे दियो, खर्चा दे दियो। अरे, ये तो बहुत आसान बा हो। चलिए डालो। नहीं, नहीं, डाल, डाल, ये डालो। अरे, डालो, डालो यार, डालो। मोबाइल दे दियो, खाना दे दियो, आराम से खाएं, घर घूमें, लौंडियाबाजी करें। अरे, के यार लौंडियाबाजी करता है? मैं लौंडियाबाजी करत हो। लोफड़ कहूँ। ये का फोन आवता है? तो भाइयों बाटे हियाँ। ठीक है। फोन आवता है भैया के ऊपर। ठीक है, फोन आवता है वो। जल्दी बताओ। हेलो। हाँ। स्पीकर में करो। स्पीकर में? हाँ। अरे भैया, हमार दोस्त हुए यार, तू पर्सनल बात है यार। अरे दोस्त हो तो सुनी बतिया, तोरे दोस्त हुए, तार मेहरारू हुए, तार माल हुए। स्पीकर में करो। अरे भैया, दोस्त हुए यार, कैसे कह दी बताओ? ओहो, स्पीकर में करो, अब हम बताए दान, स्पीकर में करो। दिखाओ, दिखाओ, दिखाओ। ना दिखाओ, जाओ। स्पीकर में करो। अरे, एकदम का बताई तू? ए भैया, अरे, अरे भाई, अरे चश्मा टूट जाए हो। का? चश्मा टूट जाए। स्पीकर में करो। स्पीकर, अरे भैया, स्पीकर में ना करो। अरे, अरे फोन बाद में कियो यार, गटई बैठा है, काहे बोलता हो? भैया बाटे नहीं। अरे हमका बुद्धू ना बनाओ, ठीक बाटे? अरे बतियाओ लौंडे, का भैया, भैया, फोन ना करो। अरे ओके आवाजिया वैसे बा, हमार दोस्त है, अरे चुप रह तो यार, तू। यार ओके। अम्मा ठेकेदार, चलो शादी जल्दी करो भाई। अरे यार तू करवाए दियो तो अच्छे बा यार। का? करवाए दियो तो अच्छे बा। तो नहीं खाद डालो। चलो यार डालो, लियो भैया लियो, खदिया डालो भाई। तू यार झूठा यार, परेशान मत हो यार, झूठ मूठ के। यहाँ लौंडिया से बतियाई हैं, वहाँ लौंडिया से बतियाई हैं। हम बड़ा के जरिए खाद डारी। तो का भवा, डाल देबो, छोट होइ गया हो। हाँ, तो उनका का, हम तो आराम करे के मांगी, थोड़ा आराम कर लिया यार। कुछ ना यार, डालो यार, डलबो यार, ये थोड़ा बाद डाल दो, खतम होइ जाए यार, बारिश के मौसम आवता है, जल्दी डालो यार। ध्यान मारे भाई। अब धान वान कट जाए ना, हाँ। तो हम कटवाऊ ना। तो का करबो, घूमबो? हम शहर चला जाओ। शहर चला जाबो। तो ये पढ़ाइया के करे? हमार बाप। हेलो। हेलो। अरे यार, बोलत हई, हमार भैया बाटे यार। फोनवा के का आए? अरे खाद डालता है यार, मैं सामने खड़ा। अरे फोनवा के का आए यार? दोस्त है यार, जौन अबहीं कह रहा वही हमार दोस्त बा। अरे यार, छोटे तू हाथ धोबो यार, हम कुछ बोलते ना, नहीं कि मतलब हाथ धोबो मेरे ऊपर। मारब ना। नहीं, बड़ा हुआ तो कि मतलब हाथ धोबो मेरे ऊपर। फिर से मार भाई, चश्मा पहले हम मार सके चप्पल निकाल के। पहले चश्मा निकालो। चश्मा ना निकालब यार, चश्मा हम बोली थे एलर्जी बा यार, तुम कौन एलर्जी बा यार? हेलो। अरे धरो फोन। अरे घूमे उमे ना जा पाओ। अरे हुआँ घूमे के बा, बिग बाजार जाए के बा घूमे, दोस्त हुए। अरे हटाओ उनका चुतरिया साले का। रखो यार, रखो, रखो यार, रखो यार, ये हमार भैया हुए ना। फोन, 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 काम पे ध्यान ना मारे, तनिको फोन, फोन, फोन धरो जेब मा। फोन धरो जेब मा। अरे बता ले दे यार, तुम पंचर कह रहा था। मैं मार देबा यार। अरे अब मार, रुको 1 मिनट रखो यार, मार भैया, मार दी। अब जौन मन तौन होइ जाए। हाँ, होइ जाए दियो। अब मारे लागा, वो बड़ा भैया हुआ, तो मतलब ये नहीं कि तू जौन मन तौन हमें मारे लागा। नहीं, तू बतियावा करबो फोन, हम भाई चल के खाद छीटे पे खाद छीटो, चल के। मैं तो का करबो? जाओ छीटो न मार, अब हम बड़ा हुआ तो हम देखब ना, तू बड़ा हुआ। सिर्फ ध्यान मारो अब बस लिहाज करते ही कि मतलब ये नहीं कि तू हमें मारे जाता हो। ध्यान से भाई मारो, ओकरे बाद में जब धान लागे लागे, ओकरे बाद में छीटो, हम सब कुछ करम, जाओ, जाओ, जाओ। जाओ। हाँ, हाँ, चलो, चलो। अब भाई, अम्मा चल के बता दियो भाई, तो लौंडिया से बतियात हो ना, हम सगरो घर के काम करी थे, सिर्फ चौका बर्तन नहीं करे, बाकी सब काम करी थे खेते के। भाई चराई।